ए भाभी। का बिट्टी, चला, हाँ, बढ़िया, आवा। चला आवा, बताई ने। हाँ। हम टीवी में न्यूज देखे हैं। का 2000 वाली नोट बंद होइ गई बाटे। अरे, सुनबू पहिले तू रोए लागू। हमार बतिया सुन ले बाबा पहिले। इतना पैसा रखे है, पहिले बनारसी साड़ी लेबे और हार, तब ओकर जौन सोचब तौन करब। पहिले बनारसी साड़ी लेब जरूर, पहिले ख्वाहिश बा हमार, और हार भी बनवाब, और तीन तलही झुमका, तब ओकरे बाद आगे सोचब। आह, देखा, एक जनी चली है मामा। जाई जल्दी जाई दे ना, तही मांगी लेही, देखी कहीं दा। ए छोटका। का दीदी? कहूँ जात हू बा? हाँ, जात ही, का भा? कहा कहीं पैसा है, कुछ दे दे तू हमका। हमरे कुछ रहा नाई खाए वाला व्यवस्था हो, लड़का हमार उपवास करता है। ए दीदी, हमरे पास पैसा नाई बा यार। अरे धरे हो तो दे दे बहिनी, हाँ? नाई बाटे दीदी, कहाँ से दे? जो पैसा रहा खर्चा होइ गवा। जानू। कमाई के देहे ना रहन का कुछ? देहे रहन है, दे वाली बात ना, भेजत है, लेकिन पैसा खर्चा होइ गया, जो रखे खर्चा होइ गया। घरे रहा चोरावा जिन, हमका दे दे। पैसा रखे है, अपना बरे रखे कि इनका बरे रखे है? इनका हम पैसा दे दी मांगे हैं। का बड़बड़ात है? कुछ ना दीदी, पैसा ना रखे है यार। पैसा ना रखे हो? नाहीं, नाहीं बाटे है दीदी, पैसा होते ना दे देत हम, नहीं आइत नहीं। जानो? चला, जब ना धरे हो, हम जात है भाई। ठीक बा, जा। हाँ। ए छोटका। का दीदी, का चिल्लात हू? ए, का करत हो बहिनी घरा में हो? का करी, काम करत रहे ही। का हुआ? एक काम से आए तोहरे लगे। कौन काम रहा हमसे? हाँ, लड़किया बीमार बाटे है, पैसा हो दे देते। का कहू दीदी? अब समझ लो, बहुत हम सोच विचार के आए हैं, हमारे छोटके के पास पैसा हो देही जरूर। लेकिन दीदी, हमरे पास पैसा ना है। का छोटका, अब तो नहिकार देबू, समझ ला हमका के दे? अच्छा, हमहू जानत ही है, बहुत विश्वास लइके, भरोसा लइके आई हो हमरे पास, पैसा चलो इनसे मांगत देही ना, लेकिन हमरे पास पैसा जो ना रहा ना, खतम हो गवा। ए छोटका, तो खर्चा हो गवा। गाँव भर में सबसे महाजन हो, तोहार मनई परदेस रहत है, अब बढ़िया पैसा तोका भेजत है, कुछ होए हजारे 500 दे दे। का बताई, जहरो खाए पैसा नाई बाटे हमरे पास। नहीं, तब जाए फिर। नाई बाटे। जा बहनिया, बहुत हम सोच के आए रहे कि तो अब का करी दीदी, होते दे देत न। बहुत सोच के आए रहे, हमहू जानत रही है, लेकिन जब पैसा रहे तब ना देबे। चला ठीक है, जाए। हाँ, ठीक है। जाए फिर। हाँ, जा। जब चाहिए तब चल देही, मुँह उठाए के। जना खाला जी के घर खोले हैं, एक एक जनी पारी पारा, पारी पारा, जना ओसरे लगाए हैं। हमेशा इनका सब बरे पैसा रखे, हमार मन से भेजत है। इतनी बड़ी बड़ी खोइया अमरूद, देखिए काफी चीखी। कि चढ़ पाए। अरे। तोरी, हमका लागत इहे चिकनान बा। ई मीठ बा, नाही मीठ। अरे, ए गायत्री, कहाँ चढ़ी हऊ? अरे चाची, हम सोची ना हमार अमरुदवा पकी बा। हाँ। लेकिन अभी कच्ची बा। उतरा, उतरा, तोहसे जल्दी एक ठे काम बा। का काम है चाची? तोहसे आए है बहुत, देखा ना, हमार बहुत कठिनाई की जात है, रच के पैसा दे दे तू 500 रुपये, जाए बंगलिया के दवाई के। का कहू चाची? का कहू, का कहू कहत हऊ, पैसा दे 500 रुपया उधार। चाची, मेरे पास पैसा ना है यार। अरे, झूठ बोलू। अरे, झूठ का बोलत ही है? तार झूठ बोले के आदत पड़ी बा। अरे चाची, हम काहे झूठ बोली? हमारे ऊपर विश्वास ना बाटे जो है। नाहीं, विश्वास नाहीं होता, विश्वास करे लायक कामे नाहीं करतू। अरे, फिर वही बात की हो। हम जानत, तोहार हम नस नस मनइन के पकड़ लेइत है। हम कहा थे, जब पैसा रहे तबे न देबे। अरे, तोहरे लगे तो ए समय बहुत रुपया धरे हो, तोहार चेहरा बतावत बा। चेहरा बतावता? और का? अमरूद खा दे तो तुमका चेहरा बतावता? और का? पैसा तोहरे के बा, तू झूठ बोलत हो, देत ना हो। ठीक बा, कबो तोहरो काम लागे, बहुत तोहर रुपया के गर्मी है ना। इतना घंटाई जिन बोला, लेकिन काजल बोले, लेकिन हमारे पास पैसा होते ना तो हमें दे दे, पक्का कहा थे। झूठ बोला ही तो है ये हो, जा ठीक बा, ना चाहिए तो जा। चल दही पैसा, पैसा मांगा था, ऊपर से कहते झूठ बोला नहीं हो। हमरे ना समझ में आवत बा, हमारे घर में दौड़ दौड़ सब पैसा मांगे आवत हैं। खाला जे घर खोले आई, दौड़ दौड़ चली आई, पैसा, पैसा दे दे, 5 रुपये दे दे, लड़किया बीमार बा हैं, हमरे खाए के ना आई बा। अरे हमारे घर देखात बा, दिमाग खराब कर डाले हैं, हट गए। ए भाभी। का बिट्टी, चला हा बढ़िया, आवा। चला आवा, बताई ने। हाँ। हम टीवी में न्यूज देखे हैं। का 2000 वाली नोट बंद होइ गई बाटे। अरे सुनबू पहिले तो तू रोए लागू। हमारा बतिया सुन ले बाबा पहिले। 2000 के नोट बंद होइ गवा बाटे। ए भाभी, अरे हमार बात नहीं सुना, लेकिन कोई पड़ी है इनसे। रची जाए कि तो हम न्यूज में देख लूँ, चालू कर दे मोबाइल में देख लूँ। अरे मोरे बप्पा। जा, जिन सुना, हम जाता है, बड़ी जाइए। का करी अब, हमरे समझ में ना आवत बा। हम का करी? अरे का भवा रे? शिकार फाने हैं? हाँ? जो पैसा दे रहे ना, चुरा चुरा दे रहे ना, सब और मांगे ना, देवे ना है। तो का भवा, बढ़िया से बात ना दी है? नोट बंद हो गया बाटे। तुमने तो वो वाली का बात है ये? माने पैसा लगे है। जमा हो जाए। बंद हो गया, कहाँ से जमा हो जाए? अरे तारीख बा ओकर। नहीं बा। बा। बिट्टी बताए गए का नोट बंद हो गया। वह बिट्टी दबाऊ पता है, तू सुनबे नहीं, क्यों लगू रोवे? वह बताए तो हम भागत के आवत ही है। का? बिट्टी बताए से नोटबंदी होई है। हाँ। हाँ, जौन पैसा कुल लिया, ओका कह चल, चल जमा कर दी। अरे, मुझे रखी पैसा। हाँ, लिया, जल्दी लिया। अरे बाबा रे। जल्दी लिया, हम बैठा करी। हाँ, ला, ला पैसा। हाँ, ला, ला, ला। कौनो काम का नाहीं जा है। ई पूरा पगला ही है का रे? हाँ, समझ में नहीं आवत कुछ? कौनो काम ना है, नोट कौनो काम ना है, एकदम पागल ही है, देखा। ए, तेरी पगले के। उठाओ, उठाओ, उठाओ जल्दी। अभी कागज होई के का उठावत है? अरे सब पे जमा हो जाए। पगलई वाला काम खाने ही। देर में देर होत बा। ले जा, उठा, जमा करा। जाना? कौनो काम का नाई रहा। अरे तो इतने दिन से इतना पैसा चुरा के धरे रहे? तो कुल जितना भेजत रहा ना, कुल चुरा चुरा के धरे रहे। ये भगवान हो। एको खर्चा ना करे रहे। चल ठीक बा, तो अपन घर देखे, हम जाते हैं जमा के क्या होता है। जा।